अरे राम हो, आइ गए महतारी, बड़ा लेट होइ गया हुआ। देर होइ गया। देर काहे ना होइ जाए, बेगम का साथे लिहे रहे हो, देर तो होइन जाई बच्चा। सामानवा सब लइ गए का कि यही में है? है तो। बड़ा सामान खरीद लायो, का का लायो? या देखो, या साड़ी ली गई। बड़ा महंग साड़ी ले आयो भैया। नीक है बच्चा। हाँ, हाँ, बहुत बढ़िया साड़ी लायो। या ली गई। या। तुम्हारा पायल है? हाँ, हाँ, यही खत्ती तो चार दिन से न धरा। बड़ा नीक किहो भैया, पायल ले आयो, पायल बिछिया ई तो चाहबे करी। ठीक है। नई साड़ी पहिरी है, नवा पायल पहिरी है, नवा बिछिया पहिरी है, तब्बे तो नीक लगिहैं। चलनी मा तोहार मुँह तकिहैं। तू उल्टा बोले शुरू कर दियो महतारी। हाँ, तो तुरंते उल्टा बोले शुरू कर दियो। ओ हमार भैया, बड़ा नीक किहो। ई करिया करिया पन्नी में का लायो? ये महा अपन चूड़ी उड़ी लिहिन ही। अम्मा का चूड़ी बनाए लिहिन रहा। ओ भैया, का करे चूड़िया खरीदे लाग्यो? जब भाई जब झगड़ा होत है, मेहरारू तोरे हाथ पटक पटक चूड़िया फोड़ डारती। का करे? हाँ, ले आए हो, चार छह दिन पहिरे रहिहैं, कौनो बात होई, कौनो मामला होई, हमसे कुछ तू तू मैं मैं होइ जाई, तैसे दूनों हाथ पटक पटक के चूड़िया फोड़ रहिहैं। ये सब लिहिन, अक्कल बक्कल है हमार। या सब, ये सब। ओ हमार भैया, बड़ा नीक किहो सौदा सामान ले आए। का लिहिन, तुहूँ जरूरत हो तो ले लियो अम्मा। या। ओ हमार बच्चा, जुग जुग जियो, भगवान तोका खूब नीक नीक राखे। ये महा आधा आधा किलो दू जगह मिठाई है, तो पानी पत्ता पिए तुका सबका कामे आई। मिठाई वे खत्तिर है अम्मा, खाली मिठाई वे ले आए हो, यहाँ पानी पी के जीव जियाए लिया। यह सब सामान नाम का दिखाई दी महतारी का। तू दुई परानी खुश रहो बच्चा हमार। हाँ, वह करवा भूखी हैं, भूखी हमहू हन, लेकिन उनके भूखी रहम, हमरे भूखी रहम, जमीन आसमान के फर्क है बच्चा। बड़ा नीक किहो, ई सब ले आए हो। तो हम जाइत है खेते की तरफ टहरी है। जाओ खेते टहरियो बच्चा। हाँ जाओ, जाओ पूत हमार, जाओ। कहाँ गए हो? ओ मनीराम बाप, तुमसे कही था, कहाँ हो? बहिर नाई है, सुनी था हम। हाँ, तोका लागत है हम बहिर होइ गए हैं। कोयर करो, कटिया करो, गोबर बहाओ, खूंटा गाड़ो, खूंटा निकारो, यह करो। सब सुनत रहे, सब। खाली बोली तो नाई है हम। चुप्पा है, चुप्पा एक एक मामला सुना है। है, अभी अंदर ही है, वह देख लियो तुहूँ। यह देखो, यह लाया है तोरे बहू रानी खत्तिर। का लाया है, का कतरा खर्च किहिन ही, कौन कौन सामान तुहका दिखाइन ही, सब वही भुसैलम बैठे और चुप्पे सुनत रहे। अरे, अंदर ही अभी, आओ देखो। हम जौ निकर परी तो अब्बे झगड़ा होइ जात, अब्बे झगड़ा होइ जात और हमका उठाइ लिया परत लाठी, हमका लाठी उठाइ लिया परत, आ जाए करवा जाग जात। अरे देख लियो, देखन का जात है, या देखो, या, अरे उनके खातिर पायल गढ़ाए के लाया है। हम हिसाब इकट्ठे करब, इकट्ठे करब, हम कह दिहन है, हम बलाइब गाँव मनई और कराइब पंचायत। सुंदर है ये है, हाँ, हाँ, फरुआ असस गोड़ है, ओके खातिर लाया है 100-100 ग्राम कया पेंच वाला पाउजी अब पहिरई हैं। खेते तरफ बताई के निकल गया है, खेते थोड़ो गया है। हाँ, हाँ, खेते नाई गया है ये, गए होइहैं ताश खेले, नहीं तो गाँव में गए होइहैं डग्गा मारे। करवा है, सबके मर्दे सबके खातिर कुछ ना कुछ लाया है, तू हमरे खातिर का लाया हो? यह एक तसला भूसा। यह मेर बात बोलियो, भूसा और ई कटिया तोरा मुँह मा हुरा बब्बा, कि तो चुप्पे बैठी रहो। का करे बोली, जाओ बोरो खवाऊ, अब्बे लगावे जून हुआ था, बैठ लगायो। तोहरे पूत, तोहरे पतुआ, हम ऐसा नाई बिगड़न है, हमका बिगाड़न तोहरो बहुत हाथ है। हे, तोहरो बहुत हाथ है, तू बिगाड़ियो है हमका। हमार कान संझा सवेरे भरी भरी तू फिट किहू है, बर्बाद किहू है। दादा, तू चाहत हू करवक दिन करकच होइ जाए, करवक दिने करकच कइ डारी हम। हाँ, भूखी हो तू, तू भूखी हो। जाओ तू बोरो जाए, जाओ, जाओ बोरो जाए, हैया पकड़। रुके रहो तू, रुके रहो। रहाई दियो, रहाई दियो, ए, सुनी लियो मनीराम दुलहिन। हाँ, हाँ, हमरे खोपड़ी में ना सवार हुओ, जाओ। ओह, सब जानी थी, सब पता है हमका। तोरे ईर्खा धरे है और कुछ है? हमका आयो है आपन रूप दिखावा है, आपन रूप दिखावा आयो है दादा। हाँ, खूब दिया क्या घान हन तू का। तू संझे से यही मेर के होइ गई है कि जवाब नहीं। तै भी नीक नीक बोलत नहीं हो, कुछ परसे पर नीक नीक खात नहीं हो, नीक नीक ताकत नहीं हो, ऐसे रही तू। जो भरा है तू का ताक ताक निहार निहार। हाँ, यह ताक नहीं पावत ही, मारे इरखा गली जात ही तू। हे मोर बहिनी, पायल पाए बउरानी, बहुरानी, हाय, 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 हाय। पायल पाए बउरानी, बहुरानी। ए, ए, चुपाई जाओ, चुपाई जाओ, ना तुहका बताई भाई, और महतारी तुहू चुपाई जाओ, ना तुहू बताई। का भाई, हमसे का मुँह बनावत हो तू? हैं, अपने महतारी नहीं बोल पाते हो, हम इनके खाली मुँह बनावत है। हैं। सुनत होइहैं, देखत हो, इधर काम करत है मनई, का लागत होई इनका सबका कि केकरे घरे आई गयन, कौने निशाचर के घरे आई गयन, काहे तू दुजनी कट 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 किहा? तो बच्चा ले आओ टिकिया, जहर दे दियो, खाई ले, हम दुई परानी निपट जाई, तू दुई परानी राज लियो। इनके देख लियो कस मुँह बनावत है, इनके नहीं बोल पावत हो। या देखो या, शांत हो जाओ, आवाज नहीं करे ना, चुप्पे चुप्पे रहे हो। ओहो, देखो, देखो इनके बोली, देखो कस बोले थी। का पाऊ, का कहि डारो दादा, जब से तू आयु, ओ हमार बच्चा, जौने दिन से तू गोड़ धरियो, वही दिन से लेके आज तक, हाँ, आज तक ना तो भर पेट हम भोजन कर पायन और ना भर पेट हम पानी पी पायन। देखो, देखो, अब देख लियो। एक बात बताओ देई, तोहारी रूप रंग, तोहारी नखरा वही उठावे, और हमसे ज्यादा नखरा अगर दिखायू, तो ये बच्चा हमार जौन हमरे हाथे आई, हम बहाए मारब, एका जान लियो, फिर हर दिन तेल पीहो, तब बैठी काबो, ज्यादा हमसे मटकाओ ना। अच्छा, एक बात बताओ, चाय हम तुका बनाई दिहन, काहे नहीं तू बोली? तब हिने से घोराई थे, "अम्मा हो, अम्मा हो, चाय पी लियो," काहे नहीं बोली तो बताओ? पता नहीं कौने बिच्चे में घोरायू, पता नहीं कब तू चाय बनायू। तुसे कहा नहीं कि चलो चाय पी लियो? चाय बनाए धरेन, तीन चार चक्कर कहा, "अम्मा हो, चाय बनाए दिहन, ले आई, छानी लाई," बोलबे नहीं किहू तू। नाई इच्छा रही, नाई पियन। हाँ, नाई पियन, हमार मन नाई कहत है, तो का करी? मारे जलेन के नहीं पीऊ। हाँ, कब हमार बनाई चाय नहीं पीऊ है? ए, तुमका अब्बा बताई बब्बा। देखो, फिर हमसे ना बाजो, एक बात जान लियो, हाँ, हमसे ना बाजो। ये तोहरे हाथे के चाय नहीं पिया जात है, तू जबरदस्ती पियई हो। हाँ, ऐसा ही कहबो पूत तू। हाँ, बच्चा हमार, ओ हमार भैया, ई तू कहत हो। घर बर्बाद होइगा, घर बर्बाद होइगा, और घर बर्बाद करे में यहाँ तोहरे दुजनी खात है और कोई नहीं। या इनका या ये ठाड़ भई है या। नहीं, नहीं, चाय बनाए न, हम कहा, "अम्मा ने चाय पी लो," चाय नहीं पी, इनसे काहे पूछो? इनसे काहे नहीं पूछते हो कि काहे नहीं चाय पी? काहे इनके हाथ तक कौनो दिन चाय नहीं पी हो, एको दिन और चाय नहीं पी हो? तब जब चाहवा पिए कहीं, तब तू का होइगा? चाय बनाई दिहिन, खाना बनाई दिहिन, भोजन किहन इनके हाथ के बनावा, वही तो ई सजा पाई थे बच्चा। ये हमका सब बनाए बनाए खवावत रही, बनाए बनाए पियावत रही, वह तो सुनावत ही। इनसे कौन में निबही बताऊ? इनसे कौन में निबही? ये बात बात पर झगड़ा करा चाहत ही और कुछ नहीं। आवे दियो बच्चा, अब की तोहरे भाई बाप का तोहार एक एक किरला बताई बच्चा, फुर्सत निकाल के उनके लगे बैठबे हम। हाँ, जवन जवन तू गत किहा, तो सब तोहरे बाप से बताई, तोहरे भाई से बताई, आवे तो दियो। हे अम्मा, अम्मा, हमका ताको, हमका ताको। अठइन बैठी रही हो, तो दुजनी कुटकुट कुटकुट कीन करी हो। एक काम करो, तू अठइन से डोल जाओ, चली जाओ, आज कोई के घरे नहीं जाए है। बस तो सबके घरे आस पड़ोस में जाए जाए, खूब हाल चाल करती हूँ। आज नहीं है, तुका मौका कहूँ जाए। इनका कहो जाए अंदर बैठा है, जौन घर के काम हो तो उन करे, ना करे हो तो जाए बेड पर। हाँ, अपने बहिन का मिला लिए, बहनोई मिला लिए, हाँ, भतीजभो मिला लिए, भतीजक मिला लिए, फोन पर बतुआए। हाँ, इनका कहो पूछ हमार। हम ना तो तोहरे खोपड़ी बैठी है, ना इनके। करवा जैसे बीता है, तैसे तोहार मुँह फूल गया है। करवा के दिन से देखी थे, सामान सर सामान लाए धरेन है, और वही दिन संझा से तोहार बिल्कुल रुतबा चेंज है। मेहरारू खातिर तो सब गढ़ाई लायो, गंजाई लायो, सब ले आयो, हमरे खातिर का लायो? ए, तू अंदर जा, अंदर जा, चले जाओ अंदर। जाई थे, हमका अतरा फुर्सत है, काहे की खड़ी रही? अंदर जा। अरे जाओ तू पूता, मेहरुआ गुलाम।